है ना? कई ठे के चुमवा दुहू है, हाँ? तू बुढ़ऊ का बोलता है, तसला हम अपना नहीं आए हैं। बुढ़ऊ ना है, तई मुँह खोला है, हेरिया देखावा, हेरिया मुँह देखावा, हाँ? भौजी, ए भौजी। के बोलावा? भौजी, सुनत हऊ? हाँ। कहा थी आज बोला रहू न? अरे यार, अबे माछा मारत ही, कहाँ बोलाए रहे? अरे नरवा में, मटिया खन्ने। अच्छा तू चला, हम आवत हई। आवत ना है, जल्दी से आवा। और सुना। का? जौन हमार फेवरेट चीज है, जानत है ना, ओका लेहे आया तू। फेवरेट चीज? चला हम लेहे आए, तू पहले आवा जल्दी से। हाँ, तू चला, हम आवत हई। हम बताई, अपन तसला ले आओ, हम फरसा लेके आवत है, ठीक हो? हाँ, ठीक बा, घोर के बस आवत हई। ठीक हो, जल्दी आऊ। हाँ, ठीक हो, चला। चला, इतना धई दे, बाद में घोरत जाई पहले। का हो? अरे यार, आवत ही, बस तू इंतजार करत रहा वहीं। का हो भौजी, कहाँ जात हो? का भगई, तू कहाँ जात हा? हम जात ही माटी आनई। और इतना जल्दी में हो कि नामो भुलाई जात हो, गजोधर के भगई कहत हो? अरे उहे गजोधर भगई। हाँ, कहाँ जात हो? जात रहे, हाँ, गोबरी देखो घर में ना, माटी आने जात रहे। कवन त्योहार यही समय पड़ा है? अरे त्योहार रही तबे का? ई टूटहा में माटी आई जाए तोहार? टूटहा में माटी ढो जात है। अच्छा, हाँ, जा। लेकिन कुछ लेहे ना हो, खोदबू कैसे? इतना बड़ा बड़ा नाखून बा, देखत हा, उहे से खन लेबै। जा, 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 हाँ। जा। अजीबे अजीबे बात ही बतियावत रही। अरे, का जानी कहाँ से मिला, आई के रहा, रस्तों में मिल गया यार। हम आवत ही, तू जल्दी आवा। बतियावत है। जाए दे, हमसे का मतलब, हम चली। अरे हाँ यार, आवत है यार, धीरे धीरे चलत रहा, हम आवत है ना, तो टेंशन के तक ले। का रे पेलइया, कहाँ जात है? अरे जात रहे तई माटी खन्ने। माटी खोदे? हाँ। लेकिन रे, अथुआ झउआ त लेहले ना है, केथा में लइके अइबे? अरे सोचे कि मटिया खन के ऐसे साइडवा में भर लिया। पगलइत ना है का तै? दिमाग रहे के चाहिए, जा तू अपन काम करा। जो। अरे साला, ई झउआ ना लेहे हौ और खुरपी ना ले रही। अरे राम रे राम, इतनी दुपहरिया में ना का करे जात है निहा? एकर मतलब कुछ कांड है। चला रुका, हमहू धीरे से आवत है। अबहीं तक आए नाई। का भौजी? 1 घंटा से यहाँ लखत है, तू का करे लाग रहा? अरे, वो रस्तवा में मिल गया गजोधरा, पूछत रहा कहाँ जात है। हमहू मिले रहा गजोधरा, हम ओका बहकाए के जल्दी से चली आए। आए ना जाए? ऊ ना आए, ऊ गा, ऊ कुछ काम रहा ओका। कितना बहाना से हम जौन हो मार के आए हैं। और तू बतावा, जौन कह रहा लेके आया? का? जौन कह रहा। का कहे रहे? भाई। का भैया गजोधर? हाँ? आए? का भौजी, नमस्ते। नमस्ते, ते जाए तेल ले, पहले तू ही बताओ का करे यहीं आया है? उहे त हम पूछे तोहसे आए, तू का करे यहीं आई हो? देखात ना, अँखिया फूट के का, ई माटी भरत है यहीं। उ जब तू फरसवा, मतलब बिना फरसा के, मतलब बिना का कहते फरसा और बिना, हाँ, खुरपी के। आउ तबे हम समझ गए। और तोर में तई साइड में लग जावे। जाने? हाँ। आ रहे हम मटिया आने ते तसलवा मिल गेल, त हम भौजी से कहे लगी, "तसलवा हमें दे दे, हम ले जाके फेंक ले एक राउंड।" मतलब ना? कहे कि तू आवा यहीं बैठा, हमार भरवाई ला, हमार उठवाई ले जाए धइकाई, तब तुम्हें तसलवा दे दे। हम इतना बड़ा ना चूतिया है, जौन पाँच में पाँच दाई फेल रहे, बुद्धि उतना होइ गया है, ठीक ना? यहाँ आए के तू सब बतावा, 12 बजे यहाँ बतावा, न केहू न केहू, तू सब आई है माटी खोदे अकेले, और तोहरे घरे कौनो मेहरारू ना रहे, आदमी ना रहे? आदमी का हम चलती भैया, जय राम जी की। ए, खोदवाए जो। अब तू हमार माटी लेके चला, घरे पहुँचावा। हाँ? एक ठे बात बताई, माटी फेंकवा देब, लेकिन जवन कहा करबू? तोहरे दिमाग में उल्टा पुल्टा चले यार। मतलब बिना कहे तू समझ जा तू कहाँ? हाँ? बिना बताए का कुछ कराई देबू, कुछ करबू, ई कुल का बकत हा झूठ है। चला ठीक है, ढोआ। जल्दी जा ना, इस मारब बे। हम्मै तो मार देबू, चला तू आवा घर में तब बतावा। हाँ, जा, जौन करे के हो कइ लिहे। हमें लागत चला गयन, का जनी कहाँ से आई गयन, झूठ है बेफालतू के। मंगा रहे जौन हो ना पाए हम। का भौजी? तू तो आन्ही तूफान भूकंप हो जहाँ कहाँ चला गया रहा? परेशान के तो गजोधरा, का करी? गजोधरा जा छोड़ा, ओकर हटावा। पहले बताओ लियाई हा कि नाई? हमरे माटी लग गल है यार। अरे वैसे भी तू 10 दिन नाई नहाता, माटी लाग रहा है। ए भौजी, चुम्मा दे। कैसन भौजी कहा था? हम तोहार भौजी नहीं। तब का हो? जब तू हमसे मिलत हा तब हम तोहार का है? बाबू। हाँ, बाबू। चला, चल। काल हम चलबा। कहाँ? अरे मेला है यार। का का खाबू मेला में? हम खाब और गठियाई दुनू। ज्यादा चूना लगा देबू तब तक। चूना? मतलब भट्ठा बैठा देबू। वही जौन खाए को खाई के आऊ। तू कुल छोड़ा, का खाता तू अबहीं से, हम जानता ही, तोहरे पैसा वैसा नाई ना, और लुकवा हमार दबाया है। ए भौजी, चुम्मा दे दे लागी। हाँ। वो देखत नहीं है। दा। हमार बाबू ने दे न। अरे बच्ची, का पेलई? यहाँ गुपचुप गुपचुप होता है। का भौजी, का कहू है कि का कही जात है कि उ ओइसे माटी खोदे आई रहा ना, खूब बहाना बनावा। ए भैया। ऐसे धरा तू। हाँ? ला। ई हमार जान है, हमार करेजा है। हमें फंसावत है। ए, लई बच्ची, तू करा, करा, अब तोहरे घरे हम चलते हैं। फंसाइन भैया। तू का डरात है तू? प्यार करने वाले डरते नहीं हैं। डरते नहीं है, गणिये। तोहार बाऊ और तू, समझा? सब डरात है। जा, तू हमसे प्यार जिन करा। नहीं, हम तोसे प्यार बहुत करीत है, लेकिन हमसे प्यार करत था, तब पहले है उठावा, ला। लेकिन गड़ियो फाटत हो अंदरवा से। बाऊ के बता ना दे। पहले ही फाट जाए तो आगे चल के का होए? उठावा है, अब कौनो और आई देख ले ही, तब तोहार और फाटे। बैठा। अब चला घरे, समझा? अब दू जने ही एक पकड़े ना देखे ना। अब हाँ, चला तुमसे रात में मिलब। रात में मिलबू? हाँ। कौनी जगह? कौनी जगह, ई बाद में तय होए, बे तोहरे बाऊ से तय करत होए ना, जौन गुचुक करत रहा देखे। हाँ, ला, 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 तू ला यार। हम का कहता, हम फरसा लेके आली, तू तसला लेके आलू। लेता है। तू पहले का घरा पकड़ाई जाबू। ला, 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 ले जा। तू ले जाए के। अरे भगवान दे। अरे फरसवा ले ले बा। ये उठाई चला गया। हवाई सरऊ, आज हम ई चोखाए रहब। कैसे सरवा कहि के गए है गजोधरा कि तोहार बेटवा पेलैया जाए के ओके फुलगेनवा के चुम्मा लेत रहा। हाँ? आमाई सरऊ आज, आमाई। हे, यहाँ, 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 यहाँ। का बाऊ? अब बैठ, बैठ। फरसवा तोर रे? हाँ? फरसवा तोर? ए बाऊ, फरसवा ने? हाँ। वहीं छूट गया लागत हो। छूट गया? हमें चूतिया बनावत है सरऊ, हमहू तोहर बाप है। यहाँ से गए है सरऊ, बिना झउआ लेहे तो वहाँ चिल्लाते ही रह गया और सुना ना, कहा बाबू जात है जल्दी हो। गया और फरसा का करे? हाँ? बाऊ कहा थे वहीं छूट गया लागत हो। छूट ना गया, वहाँ जाए के तू फुलगेनवा के चुम्मा लेत रहा सरऊ और बतावत है बुद्धि, हाँ? तोहे के कहेस बाऊ, हम फुलगेनवा, हम ओकरे लगे जाबे ना करे। कहेस नाई, आए के हमें गजोधरा बताए के गया है कि हम देख के आवत है, तोहार का कही जात है, पेलैया और बाऊ देखा, जाए चुम्मा लेत है। वो इतना हरामी हो ना, वो सबकरे घरे में जाए जाए के ना लुक्की लगावत है खाली। अच्छा, हम ही तू बुढ़ाई बेरी आया बतावे। मालूम का बाऊ, वहीं रहा ला तब हम ले आए भुलाए के फंसा। ये हमार है जाए ना है, ते फुलगेनवा के लेके आवत है, तू सरऊ बतावत है बुद्धि हमें। हाँ, बुद्धि। अरे, ये हमार तसला बाटे। हाँ, हाँ, हाँ। हे, ए, है। हाँ, ये, ये। पहले ई बतावा, ए, कई ठे के चुमवा दू है, हाँ? तू बुढ़ऊ का बोलता है, तसला हम अपना नहीं आए हैं। बुढ़ऊ ना है, तई मुँह खोला है, हेरिया दिखावा, हेरिया मुँह दिखावा, हाँ? करे सर, तू सर नाक कटइबे हमार, करे। तोहरे घरे हम आवत है, चला तू तोहरे घरे आवत है। और तू सरऊ ए बाऊ, आय? उ लागत है ना, वहीं रखे रहे, हम भुला के ले आए ओकर। भुलाए के? तू सरऊ शादीशुदा मेहरारू के जाए के चुम्मा लेत है आय, ओके लिया के तोहरे घरे बैठाइ देइहैं, तब तोहे समझ में आए सरऊ। नहीं बाबू, उसे हमसे कौनो मतलब है ना हो। हाँ, मतलब ना हो, तब एकरी मौसी के लीलगाह ले जाए आई रही है, आय? वो हमें लागत है, वो अपन तसला में भुलाए गए, हम ले आए। हमार फरसवा लेकिन हुई। फरसा सारे, तै रहा जे हम जाके खुदे लेके आए, और तै सारे ने, वहाँ आज के बाद गए ने, तुझे गोजिया देखा था, गड़िया में डाल के मुँह से निकाल ले, बताई देते। और तै जो, जो भैंस बांध, हम आवत है, सारे नहीं थे, सारे इतना नालायक होइ गए है तू सरऊ, हाँ?